अरे खाए के बोटी मरि गए मोटकी, अब केउ गोड़ मिजइया ना, डिंग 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 डिंग। अरे खाए के भंडा मरि गा पंडा, अब केउ गया करइया ना, डिंग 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 डिंग। अरे खाए के मउहा मरि गा नउहा, अब केउ बार बनइया ना, डिंग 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 डिंग। अरे खाए के भिंडी मरि गए रंडी, अब केउ नाच करइया ना, डिंग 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 डिंग। खाए के आलू मरि गा कालू, अब केउ दारू पियइया ना। खाए के अंडा मरि गा पंडा, अब केउ कथा कहइया ना। अब पहिन के धोती मरि गए मोती, अब केउ खेत जोतइया ना। बनवारी। पहिन के चुंदरी मरि गए चिंगी, अब केउ बैल कुचइया ना। ए भइया बनवारी। अब पहिन के अंगा मरि गए नंगा, अब केउ भीख मगइया ना। ए भइया बनवारी। का हो दासे दादा, कस तू आपन लठिया हमरे नरिया में घुसावत हा? अइया कताए कहे पै सुनबा ना ता और काव करब? नरिया में घुसाउब, अखिया में तताउब, कनवा में हलाउब, अब पिछवा कहीं पेलब, मुहा कहीं निकारब। अरे का बा जौन तू सुनावत हा, हम ना सुनत हई। जानत ना अहा, भुलाइ गया का? आज चिमिरकाऊ पांड़े किहाँ आल्हा बाय, चलक बाय कहे और सुनाए। कहो, आजे बा चिमिरकाऊ पांड़े किहाँ आल्हा? और का, चिमिरकाऊ पांड़े की बिटिया के माई की काकी के बुआ के नतनी के बिटिया के बरछकाई और आल्हा आजे बाय। दासे, यक्कै दिने दुइ दुइ प्रोग्राम, कहूँ ई साला चिमिरखावा पड़वा पगलाए तो नाय गा बा, यक्कै सारे दिमाग उमाग तो नाय चढ़ि गा बा, यक्कै दिने दुइ दुइ प्रोग्राम करत बा, लड़की बरछकाई और आल्हा। भइया बनवारी, चिमिरखावा पड़वा पगलाए नाय गा बाय, सार बहुत भारी दिमाग लगाए बाय, यक्कै खर्चा में दुइ दुइ काम निकारत बाय। अरे दादा रे, ई तो सार अपने सबके घाटा कराए देत बा दासे। साला जहाँ दुइ दाँय खवावे का, हुआँ यक्कै दाँय खवाए के काम निकाल लेत बा। आ कहन ना भइया बनवारी, सार बहुत भारी दिमाग लगाए बाय। यक्कै खर्चा में डबल काम करत बाय, और भांग के गोली खाए के रात भर आराम करत बाय। अरे दासे दादा, हम होई बनवारी पांड़े, जहाँ पहुँची थी, हुआँ सब काम करी थी आड़े आड़े। चला सारे चिमिरखावा पड़वा किहाँ, दुइ दाँय संती यक्कै दाँय कचर के खावा जाए, अब मौका मिल जाए त चड्डी बंडी धोती लुंगी निकाल के वहीं भर के लावा जाए। ठीक है, चला भइया बनवारी, जैसे वही ससुर बचावे के ताईं दिमाग लगाए हैं, वैसे अपने सब उनका लूटे के ताईं दिमाग खटावा जाए। अरे मोरी माई रे, हम मर जाई मेहरारू कोरा में बैठे बैठे। दादा, ए दासे दादा। का आय बे बनवरिया? अरे देखत हा, चिमिरखावा पड़वा तो सार बड़ी भारी व्यवस्था कराए बाय। जवन जवन गोला तमाशा देखत बाय, जैसे लागत बा बारात आवे वाली बाय। अरे काव न कहत हा भाई बनवारी, लागत बा सार बहुत भारी रिश्तेदार पाई गा बाय। हाँ दासे दादा, लागत तो वैसे बाय, लेकिन एक बात बतावा। काव? चल के कचर के खावा जाए कि पहले चल के आल्हवा का सुनियावा जाए, एकरे बाद आवा जाए कचर के खावा जाए? नाही बनवारी भैवा, पहले चल के कचर के खावा ना जाए, पहले चला फेकर के गाड़ी जोर लगाए के आल्हा कहा जाए और सुना जाए, एकरे बाद जब आँती खलखलाए और भुखावा जाए, तब आए के कचर के खावा जाए। ठीक है दासे दादा, जैसे तू कहा वैसन सही बाय, काहे आज चारों तरफ खुशी खुशी बही जाए। सुखे, ए भाई सुखे। का बा मार गोहार लगाए हा? सुखे के ताईं कुछ लाए हा कि बस सुखे का सुखे गोहरावत हा? अरे भाई सुखे, हम गोहार ना लगावत हई, तुहें इतना प्यार से दुलार से पुचकार के बलावत हई और तुमसे पूछत हई कि आल्हवा शुरू करी कि चिमिरखाऊ पाड़े का आवे दी? अरे काका, काव चिमिरखाऊ पाड़े का आवे दिया? आखिर हमहिन तो आल्हवा गावे के बाय और सुखे का दासे के बजावे के बाय, तो चला आल्हवा शुरू कीन जाए। कहो दासे दादा, शुरू कीन जाए? हाँ, हाँ, शुरू कीन जाए। जल्दी शुरू करा, जल्दी खतम करा, चली हियाँ से कचर के खाई और दो चार ठी आइटम साइटम अंटी आई। तब बचवा धीरज, शुरू करत हई आल्हा, एकदम ताल मा ताल मिला के चला, सुर गड़बड़ाए के नाहीं चाही, नाहीं तो आल्हा के मजा खराब हो जाए, त कनबजा लाल कइ दियब। अरे नाहीं काका, कैसी बात करत हा तू? हम तोहरे साथे आल्हा गाई और सुर ताल फिट न बैठे, ये सोही ना सकत। तू आल्हा शुरू करा। तोहरे दोनों जने बजावत जाहो। खाए के फोहा मर गई बुआ, अब क्यों रंग लगैया नाय। अरे बर गे रसोई मर गे गोसाई, अब क्यों हारमोनिया बजैया नाय। खाए के भिंडी मर गए रंडी, अब क्यों नाच करैया नाय। खाए के खैराबादी मंडा मर गए पंडा, अब क्यों दक्षिणा लवैया नाय। खाए के जीरो मर गए हीरो, अब क्यों फिल्म बनैया नाय। खाए के कदुआ मर गा सधुआ, अब क्यों भजन करैया नाय। अरे उड़िगा कौआ मरिगा नौआ, अब क्यों बार कटैया नाय। अरे फटा पतरा पंडित मर गए, अब क्यों ब्याह करैया नाय। चाटो मर गए, भैंसा मर गए, अब क्यों खाल खिंचैया नाय। अरे घर के कीड़ा बने अहीरा, अब क्यों लठ चलैया नाय। खाए के मछरी मर गए धींगर, अब क्यों नाव चलैया नाय। खाए के गोभी मर गए धोबी, अब क्यों कपड़ा धोइया नाय। अरे पी के सीढ़ा मरे अहीरा, अब क्यों दूध बेचैया नाय। अरे मिला न माठा मरे रहा था, अब क्यों झउआ बनैया नाय। अरे पी के पानी नानी मर गई, अब क्यों ननियोरे पुछैया नाय। कई के आमी आमी मर गई मामी, अब क्यों पानी दवैया नाय। खाए के आमा मर गए मामा, मामी मर क्यों पुछैया नाय। अरे ये बनवारी, ज्यादा न गावा, नहीं तो मालपुआ खतम होइ जाई। हमरे तोहरे हाथे कुछ ना आई, केवल हम दिन भर तबला बजाई। यस बात बात, चल के कचर के खा पछर के पादा, मारा चिमिर खाऊ पाड़े का आँख निकल जाई। दादा, यही बात पे चला चला, अब प्रोग्राम खतम होइ गई। बोला बनवारी पाड़े के आल्हा के जय, बोला तबलही भवानी की जय, बोला ढोल मजीरा की जय। सब लोग प्रसाद लिया ले।